अरे हे ललका हे, जल्दी जल्दी पुड़िया बेलो बहिनी, जल्दी जल्दी बेलो, एको पूड़ी बचा नाहीं हो, कुल छानी भयन। अरे जेजे, तो चिंता ना करो तनिक भर, कुल बेली भयन है, ये आखिरी पूड़ी बचा है। चलो बहिनी, भल हुआ हमहू बनाई भयन कुल, ठीक है अगाहिन, और चलो तोहरो बनवाई देई। और दखिनहा तो कौनो पता ही नाहीं, दखिनहा जब आई नाहीं हमार बनवावे, तब हम उनके काहे जाब बनवावे? जानियो नाहीं जीजी, दखिनहा अपने नंद लोग के बोलाई है, उन्हीं के बल पर फूलती है कि मने हमार केउ नाहीं बनवाई, तो हम बनाई लियब अकेले। काहे, अबकी होलिया होलिया नाहीं खेलबे हैं दखिनहा का? अरे जीजी, वन्हे काव कही भाई, उनके बारे में हमें नाहीं पता है, जानियो, वह होली के दिने दुलहिन होई के बैठी जात ही। ऐ भवनिया परई जाई मोरी माई, चार ठो देवर रहत है, नंदोई लोग रहत है, आवत है, रंग मेहावर लगावत है, ननदी रहत ही, वही में तनी जीव हौसला रहत है, सालों साल का त्योहार हुए। हो रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे, होली है। अरे जीजी, शैतान के नाव लिहू, शैतान हाजिर। आई गई दखिनहा, आई गई, यही बिना काज रहा। अरे ललका, तनी जल्दी करो, है करहिया में कर तेलवा पूरा झरा जात है। अरे जीजी, अगिया तनी हिंचो, हिंचो जीजी, बहरवा हिंचो तो बहुत तेज भम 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 जरत है। अरे हो लियो भाई, अकेले अकेले सब बनाए हो, बतायो नाहीं हमें। अरे तुहैं काव बतावे दादा, तू तो कहत ही हम अकेले बनाई लियब, तूने दियब, हमार नंदी लोग आई हैं, तब तुहैं के बोलावे? आ जाओ हमार जीजी, हम ई कहे ना कि अबकी हम होली के दिने बनाइब, अबकी एक दिन के पहिले नाहीं बनाइब जीजी। रामा के हाथे कनक पिचकारी, लक्ष्मण के हाथे अबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा, होली है। यह देखत हो, आवत है, आवत है, यहूँ आए पहुँचा, जहाँ जहाँ जाओ तहाँ तहाँ ई पिछुआए रहत है। हे मम्मी। का हुआ बोलो, का हुआ? मम्मी पैसा दे दियो, कुल लड़के पिचकारी लेके आए हैं, रंग लेके आए, हमहू लेके आए। एक बात बताई दी, रंगिया पिचकारी पैसा हम दियब नाहीं, जानो कि नाहीं? हई जो कटऊ तुम्हें भगवती माई लेके चली जाए, जब तुम्हें कन्हैया कीचड़ से खेले कर हाथ है, तो रंगे पैसा का दे? कहे के नाहीं चाही हमार जीजी, अगले साल यस कनई और कीचड़ में खेलिन है सब लोग ई होली कि एक एक घंटा रगड़ रगड़ सब लोग नहवाइन है पैरा से थी, तब वही लागे समझ में आए कि कमन लड़का केकर हुए। अब आए है कि पैसा मांगे कि हाँ रंग लेके आई, रंग लेके आई। जब हम कहत रहन कि हमही होई, हमही होई, तब तू नाहीं मानत रही तो हम का करी? तुअर मुँहा एकदम पहटुआ नियर लागत रहा जाने, और पहटुआ के मुँहा तोकरी नियर लागे एकदम। तब आँखी में हमार कवन बेजा है, जब रंगा हमारे कौनो चढ़ते ही नाहीं है। नहीं, नहीं, सही कहा थी दखिनहा। जब होली दिने तोहरे सबका कन्हैया कीचड़ से होली खेले क है, तो रंग लेके का करबो? अरे बड़की अम्मा, कन्हई कीचड़ से तो हमरे लड़के भर खेली थे, हम रंगा फुलगेनवा धरती लेबे। अब फुलगेनवा घर ही से नाहीं निकलती होली के दिने। ये होका खर्चे रंग खरीदे हैं, बड़ा रंग खरीदे वाला भा है। एक बात जान लियो ललका काकी, अगर होली के दिने में नाहीं निकली है, तो चढ़ी के अंगनवा में की डालब उनके ऊपर रंग। अच्छा हे दखिनहा हे, दे दे 10-20 रुपया धरे हो, दे दियो, दे दे जाए अपन रंग मेहावर खेले, जानते हो नाहीं, सालों साल के त्योहार हुए। आजकल के लड़के देखत ही वैसे त्योहार अगरी बगली बैठे भुलान जात है एकदम से मोबाइल के आगे, कम से कम कलुआ खेलत तो है। अब जीजी तोहरे पाँव कहा के है तो ना 10-20 हम दे देई थे, ना तो ये 4 आना ना दे। ये एक काम नहीं सुन, दिन भर बहलवान से मैच खेलत है ना, भगवती माई लेके चली जाए। कोई कहा थे बाबा इनका कि बाल दियो, बाल दियो, लेकिन ये तसला भर लील ले हैं और लीले के बाद दिन भर वह छोट छोट लड़कन के साथ के मैच खेली हैं। जानो, खाए के ना हुए ना तो घरे ना दिखाई पड़े। जियारा नाई कहा जीजी, लेकिन अब तोहरे सब कह दियो तो अब तोहरे सबका लाज राखी थे हम। अच्छा जाओ, बिचले वाले घर मा, ठीक है, वड़िया महिया कई के गोहूँ थोरे धरा है, और थोड़ा ही लियो, पूरा लेके जायो ना, और लेके जाओ, बेच लियो, 20 रुपए की बिकाई, जानो, चला जाओ, रंग मेहावर ले आओ। तुम मेहावर का करे लिए, रंग अबीर ले लिए? अरे जा, जौन तोकर मना कहे तो नहीं है, जा, भाग यहाँ से। नाहीं, हम भाग तबई नाहीं जाब, हम पुड़िया खाई लिया तबई लगे जाब, हाँ। अरे हे बाबू हे, अबहीं है गोझियावा छाने ना, अबहीं गुलगुला उलगुला छाने के परा, सब्जियो नाहीं बनायन है। ठीक है, ये पुड़िया छान के तबही लगे सब्जी छौंकब यही महिया। बैठ अच्छा खाई लिहे तब जा। आधी रात ढियला गिरे भीतरी अंगनवा, अरे पर बलमुआ लई चला गवनवा। अच्छा हे कलुआ हे, सानित मार के अगर बैठबे हो तो बैठ, नहीं भाग यहाँ से। इतना जोर जोर नट्टी फैलाए फैलाए चिल्ला ना। हमें खनवा जल्दी दे दो, नहीं तो हम गनवा। ना झेलो। दिल ले गया परदेसी, कौनो रोक नहीं था, का होगा, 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 कौनो सोच नइखे था। अरे हे जिज्जी हे, दे दे एक एक पूड़ी। ई गलत सलत गाना गावत है, केवल परेशान करे मारा, जानिउ? बड़की अम्मा, जे हमार पैसा उधार उधार बाकी रहत है ना, तेकरे घरे जाई के दुई दिन गाना गाई दीत है, तीसरे दिन वो लइके पैसा कर्जा कुआम काढ़ी के हमरे यहाँ पहुँच जात है लइके। नहीं, सही कहत है कलुआ, नहीं तो ते बौराई के पथरे ओथरे मूड़ दे मारे। तो बड़की अम्मा दियो ना, फिर शुरू करे जाई थे। अच्छा, खनवा दे तो दिहे ना तोका, लेकिन अब गाना गावे चालू न कीहे। अरे बड़की अम्मा, चुपाई मारो, ई तो मनई के हम कतई न सुनाइब आपन गाना, अपने दुश्मने के अब सुनाइब हम। नहीं, नहीं, चार दिन अगर तो सुनाए दे ना, तो वैसे तो पगलाए भाग लेहैं घर दुआरवा छोड़ के। अच्छा हे कल्लू, खाई लिहो चार ठो पूड़ी, सलोनी खर्च लिहे जाए, जानो? और गेहूं बेचे 10 रुपया लाए तो का दे दिहो। अब मम्मी तोहरे ऊपर ये गुस्सा लागत है, वही बताओ का फुलगेनवा दे दी, का सलोनी दे दी? तुहैं होई जो मोई लइके चली जाए, फुलगेनवा ज्यादा चिंता है तुहैं, बहिनिया नाहीं चिंता है।